मलकिन, अरे हे मलकिन। का हुआ, का देत है, हम यही में गोहरावत है? मैं कहता मलकिन, तू थोड़ा देर यहीं बैठा और हम अब्बा आइत है। तो जाते हो नहीं, तुहैं के रोकत बाय? छिन्नी गाड़ू टिर्राहू नहीं काहे, हाँ, लागत बा जैसे इनके सुख रोगवा पकड़ लिहा बाय, हाँ, अब मरिहैं कि तब मरिहैं, एतना दूबर पातर है ये। हाँ? रुको, पहले अपने माई लगे फोन लगाए के तब उनका हम बताइत बाय। हेलो, हाँ बिटिया, बिटिया तो हमें कहो ना माई, एका तुहे बता दीत है। अरे का भवा बिट्टी, काहे एतना रिसियानी है यू? का भवा बिट्टी, हाल चाल सब भले बाय? भले हुआ चाहे ना हुआ, माई तुसे कौनो मतलब नहीं है। अरे का भवा रे बहनी, काहे एतना रिसियानी है यू? तू सब कमाओ वैसे कि है रिसियाए वाला, तो रिसियाई ना। अरे का होई गो हमार बिटिया, बतइबा? अरे माई, ई बताओ कि दुनिया में और कौनो लड़का ना रहा हमरे ताई? या सुकट्टहवा निबराहवा मिला रहा तुहैं? उनका भर हवा बयार बहाए तो छिन्नी गाड़ू उड़ी जाए जुड़ते हैं, नहीं तो पता नहीं चले कहाँ चला गए। अरे बिट्टी, अस बात नाई है, भले दामाद जी पातर है लेकिन तकतिया है उनके। अरे बिट्टी, बियाह गौन होई गए है, नीक नीक बनैबो खवैबो तो मोटायु जइहैं, कौनो जरूरी ना है कि वही में रह जइहैं। ता चाहे उखड़ पर भगवती के लूटू, हाँ, उन्हें हम खाना बनाए खवावे जाब। ए बिटिया, एहमे नाई कहा जात है। अब कैसे कहा जात है? हमें ना हैया काटू कहिया ऐसे कहब। अरे हम देखो कैसा है, अरे टिर्रहवा भगवती के लूटा केस बा है, जान बते इसे सूखा पकड़े हुए करे। अरे माई, जब हमरे लायक लड़का हेरे नाई पावत रही इंडिया में यहाँ, तो दूसरे देश में चली जाती, पहुँच जाती हेरे ताई, हाँ, अमेरिका चली जाती हूँ, लंदन चली जाती हूँ, और हमार बियाह अफ्रीका वाला से करवा देती ना, तब हम खुश रहित। लेकिन ये टिर्रावा से करवा दियो ना, तो हम जिंदगी भर दुखी रहब। ए बिट्टी, एहमे नाई कहा जात है, तहार बियाह हो गए इनसे। हाँ, वो तहार धर्म पति हुआ, तू इनका धर्म पत्नी हुआ। हे बिट्टी, बुराई नाई करे चाहे अपने मर्दे का है। अरे माई, अगर इटी हमें मिल जाना, तब का पकड़ के टैया मिरवर देई हम, और तू कह दू कि बुराई ना करे चाही। हाँ? हाय रे मोरी मैया रे मैया, ई कौन मेर कहत है बिटिया? अतना सुन्नर हीरा यस तोहे ताई लड़का हेरे हन। आ देखत हू, कतना पातर पातर सुराही यस बाय। अरे बिट्टी, गोल गोल बड़ी बड़ी आँख है, हाँ, बड़ा बड़ा बार है, लंबी लंबी टांग है, हाँ, दू ठो बड़ा बड़ा हाथ है। कवन कमी है बिट्टी जौन तू यही मेर कहती है यू? हाँ, बड़ा पातर पातर सुराही यस बाय, हाँ, ओका टीबी पकड़े है, हाँ, टीबी यहाँ काट निकले, उछिन हो जाए, मर जाए, हमें बर्बाद करके चला जाए। अरे बहनी, यही नाई कहा जाता है बहनी, आजे तहार बियाह भवा है, शुभ शुभ बोलाओ। हाँ, वैसे एका भगवती लूटत रहो, कहीं देखे हमार खून सुखा देवाए। अब तू कहा थे शुभ शुभ बोलो। सब के मिर्गा हो साथे, टिबिया हो साथे, भगवती लूटत साथे बियाह करवा के हमार जिंदगी रद्द कर दी हो। ए बिट्टी, इतना नी घर दुआर बाय ना, तू दोबारा ना पाइबो। भले पातर छीतर है, लेकिन सरकारी नौकरी करत बाय बिट्टी। तो का करी? वह नौकरी देख के तो हमार जिंदगी रद्द कर दियो। हाँ, हमें देख लो, उन्हें देख लो, हमार दोनों जन के कोनो तालमेल बाय। और तू धरा पावन माई, आज के बाद तुसे सबसे हम बतुआबे ना करब, हाँ? मारो हमार जिंदगी रेगा कर दियो सब। दुनिया में कोनो नीक लड़का इन्हें सबका नाई मिला रहा है, भगवती लूटा टिर्रहवे मिला रहा। हेलो मलकिन, गरम गरम दूध पी लियो। पाए मार के कले के उछिन्नी गाड़ू चला जायो, नहीं तो अब उठ लेबे और मुड़वा पहिया डाल देबे, गोड़वा ले जाए तोहरे। अरे पी ले मलकिनिया, बड़ा मस्त बा, केसर बादाम कुल डाल के बलकाए के तब लेके आन है। ले जाओ छिन्नी गाड़ू न कटी रहू, तो यही में ना मनबाओ। लियो, ले लियो। अरे मलकिन, तू काहे इतना रिसियान है, वो दुधवा काहे फेंक दिहिउ? पाए मार के ऐसे चला जायो, ना तो बता बुसट उसट हम कुल फाड़ देबे, बता दीत है। अरे का भरे मलकिनिया, काहे रिसियान है उ? मलकिन फलकिन हमें कहा ना, बता दीत है, हम तोहार मलकिन वलकिन ना होई। अरे मलकिनिया, ई काहे यही मेर कहती है यू? हम दोनों जने बियाह करा गए हैं, साथ फेरा लेन गए हैं, और आज अपन बियाह भवा है, तू यही मेर काहे कहती है? यही मेर कहबो तो कैसे काम चले? बाय मार के ऐसा चला जा, ना तो जवन लात मारब ना, वही लंगिया जाए बाहर आए परबो। कुछ नहीं रहा भाग। अरे मलकिनिया, हमार तहार बियाह भई, कौन मेर कहती है यू? अगर हम जानित ना कि हमार माई दादा तोहरे से लड़का हेरे है ना, तो हम बियाहवा ना करित। हाँ, मंडपवा में से भाग जाइत। हाँ? जो तू अपन भलाई चाहत हो ना, तो कल्ले महिया हमरे कोठरी में से निकल जाओ और दोबारा फिर तू देखाए ना पड़े हो। ठीक बाय मलकिन, तू रिसियाओ ना, हम जाइत बाय। चलो कौनो बात ना, हम जाए तो दुआरा अब सोए जाब, लेकिन अब दुआरा अब सोइबे तो हमार माई वाई काव कहिहैं। अरे हे मलकिन। फिर लौट आ भगवती के लूटू, कल्ले महिया पतली गली पकड़ लियो, निकल जाओ ऐसे। कंठा हो नहीं कहे, सकल न सूरत आए, हमार मर्द बनाई आए। हमरे घर वालन के अकिया पे पाथर पड़ गवा रहा, जौन के टिरहा साथे हमार बियाह कराए दिहिन। ए, का जानी कौन करम किहा रहन हम कि सुकंठा हुआ हमें मिल गए। बताओ ले हाल भैया, आज हम कवन करम किहा रहन कि हमार मेहरारू हमें लात मार के भगाए दिहिस। का के डारी भैया, जब हमार जतिये पातर वाला है, तो कहाँ से हम मोटाई जाई? जब से हम पैदा भए हैं, तब से लइके आज तक माई हमार का जानी कई कुंतल तो हमें घी पियाए डारिन हुए, लेकिन हम वैसे के वैसे टेर रहा रहि गयन। भगवान का जानी कौने साँचा में हमें ढार दीन है कि हम सरबस खाए के निर्बस कइ दीत है। हाँ? अरे बताओ ले हाल भैया, आज हमार बियाह भय रहा और मेहरारू हमार हमें चार लात लगाए के खदिया दिहिस। अरे जैसे भगवान हाथ दिहिन, गोड़ दिहिन, मुँह दिहिन, बार दिहिन, वैसे तनिका भर मोटइया दइ दिहा होते। अरे भगवान हमार अतना बेइज्जती हुअत बाय और तुहन देख के मजा आवत है। अरे जब मनई बनावा करो तो तनिका भर ढंग से बनाए दीन करा करो, हाँ नाहीं तो। हमार माई दादा हमें पाल पोस के इतना बड़ा कथिन, लेकिन कबो कुछ नाहीं कहिन। और हमार मेहरारू आज जवन नाहीं तवन हमें कहि दिहिस, टिबियहवा, बुढ़वा, मिर्गहवा, का जनी काव काव ददई, जौन हम कबो सुने नाहीं रहन, उहो हमें कहि डारिस। अरे आपन दुख हम केसे कही, जेसे कहब ना, तेही से हमार बेइज्जती होए। जे सुने ते यही कहे, बताओ ले हाल, ई सार अपन मेहरारू नाहीं राख पाए, और उल्टा हमार मजौ ले। अब हम केहू से कुछ ना कहा जाबे, ऐसे साथे रहत रहत एक दिन अपनाए लेहे हमें, हाँ नाहीं तो। कह लियो, यही मुसीबत में यहाँ का जनी के फोनो टनकाए दिहिस। हेलो, हाँ दोस्त। अरे दोस्त, बियाह कइ लिहो तो भुलाइ गयो हम्मै? अरे नाही दोस्त, ऐस कौनो बात नाही है। अरे बियाह भए से का केहू अपने बचपन के दोस्त का भुलाए जात बा? अरे भुलाए तो गयो, अब कौन में भुलावा जात है? बियाह कइ लिहो और हम्मै एको चक्कर पूछो, कार्डवा नाही दिहो हमरे घरे। अरे दोस्त, कार्डवा में तोहार नमवा लिखे रहन, लेकिन पता नाही कहाँ से हम भुलाए गन हाली हाल में यहाँ। अरे भाई, नई नई शादी भय, सुन्नर सुन्नर मेहरारू पाए हो, तो दोस्त का भुलाए जाबो। अरे फेसबुक पर यहाँ तोहार दुनो जन का फोटो देखे ना, झकास मेहरारू पाए गए हो, तो भुलाबो भैया हमें सबका। अरे हाँ दोस्त, मेहरारुआ तो ठीक ठाक पाइन हन। अरे दोस्त, नाई बुलाओ तो कौनो बात ना है बियाहवा में यहाँ, कम से कम भौजी का फोटोइया भेज दियो एक ठो बढ़िया से। हाँ, फोटोइया देख के संतोख मार ली। एक काम करो, जुड़ता जाओ और भौजी के साथे एक ठो झकास फोटो खींच के भेज दियो हमरे लगे। ठीक बाय दोस्त, तू हमें 5 मिनट के टेम दियो और अब हम फोटो खींच के भेजी थे तोहरे लगे। हाँ हाँ, ठीक बाय। चली भैया, मेहरारू के साथे एक ठो फोटो खींच के भेज दे, नहीं तो हमार दोस्तवा कहे कि फोटोइयो नाई भेजिन। ए टिरहा भगवती के लूटू आए है हमार सेल्फी लियाए। ले उछिन्नी गाड़ा, ले अब हमार सेल्फी। अरे मोरे मैया रे मैया, अरे दादा रे दादा, मार डारिस हमें। भगवती के लूटू नहीं के आए रही हमार सेल्फी लियाए। जेका देखेबा फोटोइया, जेका देखेबा ना तेव हंसे। अरे मलकिनिया, काहे मार दिहो हमें? सब पूछ के तू हमार फोटोइया खींचा उछिन्नी गाड़ू। अरे मलकिन, एक जने दोस्त हमार फोटो मांगत रहे, कह दे भौजी का फोटोइया खींच के भेज दियो, यही के मारा खींचन ना। अरे राम हो। का तू है उछिन्नी पकड़े भगवती का लूटू? हैं, तोरे तनिको बुद्धि विचार है कि नाई है? जेकरे लगा फोटोइया भेजबो ते का कहे कि कौन में जोड़ी बाई? एक जने टिर्री, एक जने पिर्री, हाँ, नाही तो। हाँ? तो सब कहे बैला साथे बछिया बियाही बा, हाँ? देख के हंसबे करे सब। अरे मलकिन, तो तनी बड़ी कौन गलती के ना तू हमें मार दिहिउ? अरे फोटो वोटो तेकरे साथे खींचा जात है ना, जेकर जोड़ी मिले, देखे में नीक लागे। अरे राम हो। अरे बहिनी, अतना बढ़िया घर द्वार बना है, हर चीज के सुविधा, एसी ओसी चला करत है, तो ही मारा घर में यहाँ टिकी है, न तो 1 मिनट ना टिकी तो। अरे माई, तही आके बैठी हो, कब बस नहीं हम तुहका हेरित है। काहे भैया, का भवा रे? अरे हे माई, बड़ी खतरनाक पतोह लाए आए है तू। चुपाई मार, हैं? अतना बढ़िया पढ़ी लिखी संस्कारी पतोह लाए हैं, और तू कहतो खतरनाक बा। अरे माई, हमारे जने दोस्त फोटो मांगे ना, कहना भौजी के फोटो खींच के दे दियो, जैसे माई गए फोटोइया खींचे, तैसे वो मारिस हमें चार लात। अरे बेटवा, ये के तू शिकायत लेके हमरे लगे आए है? पति पत्नी में यहाँ मार, झगड़ा, लड़ाई सब कुछ होए जावा करत है। ए बेटवा, एका केहू से बतावा नाई जात है, यही में सबके घरे होए जावा करत है। अरे भाई, अपने माई से हम कैसे कही कि पहले दिन गए रहे, पहले दिन प्रसाद पाए रहे, आज दूसरे दिन गए, दूसरे दिन प्रसाद पाई गए। हमार जिंदगी एकरे साथे कैसे कटे, राम मालिक है। अरे भैया, इतना पढ़ी लिखी मेहरारू बाय, हाँ? और तू अरहना दिया आयो है। आजकल के पतोहिया मेहरारुआ सब एडवांस होत हैं भैया, हाँ? आज के जमाना में कुछ मेहरारुआ तो अपने मर्दे से कपड़ो धोआवती हैं। हाँ? अरे भैया, अबहीं आज कहिया तो तोहार मेहररुआ मरते बाय। बिहान कहिया तुसे कपड़ो धोआए, खानो बनवाए, पोछो लगवाए, और तुहे सब करे के परे भैया। हाँ? अरे माई, तै बतिया नाई समझती हो, हमारू हमें मारत बाय। हाँ, तोरत कुछ नाई बाय, हाँ? वो बहुत बढ़िया है। चलो अपन काम धंधा देखो, हाँ? आए है भगवती के लूटू, ये हमरे पतोह शिकायत करे। ना सुनर मुन्नर झक्कास पतोह लाए हैं, गाँव में यहाँ वही में केहू पतोह हुआ ना करे। अब ये आए हैं हमरे पतोह के बुराई परपंच करे। अब इन्हें हम कैसे समझाई कि हमरे ऊपर कितना बड़ा विपत्त आई गवा है, लेकिन कौनो बात नहीं है, जौन पे तो अपना हैंडल करब। अरे बेटवा, ई सब बात माई दादा से नाई कहा जात है, आपस में यहाँ समझा जात है। आजकल का लड़के जौन है, मेहरारू बेहतर होइ गए हैं, नहीं तो तनिका भर मेहरारू मार काव दिस, आइ गए माई के लगे शिकायत लइके। हमार माई एकदम सही कहत हिन, हमार मेहरारू चाहे मारे चाहे गरियावे, लेकिन हम ओके इज्जत करब, ई कम ना करबै। हाँ, और बढ़िया इज्जत करबै, के जान कहियो उ सुधरिन जाए। चलो भैया, अपने मेहरारू के ताई बढ़िया साड़ी हलुक के ले आयन है, आज बजारी गए रहन और काजू बादाम गरी छुहारा कुल ले आयन है। का पता यह कुल करे से खुश होइ जाए। कैसे बड़ी गर्मी हुअत है, मोट के साड़ी पहिरे रहती हैं, नई नवेली हैं, तो नीक नाय लागत है, गर्मियात हैं। तो का पता ये हलुक के सड़िया पाओ तो खुश होइ जाए। अरे मलकिनिया, तुहें ताई काजू, बादाम, सेब वेब ले आयन है। फ्रिजिया में फल फ्रूट धरा रहा, लेकिन हम कहन कि बसियाए गवा है, तो ताजा ताजा लिहा चली, बजारी गए रहन। हे मलकिन हे, तुहें ताई बढ़िया हलुक के साड़ी ले आयन है, पहिरबो बहुत नीक लगबो। इनका देख मलकिनिया, नीक लागत बाय। काहे बुत्त भय बैठी है, बोलो मलकिन कुछ। अरे बोलो मलकिन, काहे चुपाए मारे बैठी है? यही मेर बैठी है बुत्त भय ना, नीक नाई लागत है। हाँ, तुहें देख लीते तो हमार जियरा एकदम से सुखाए जात है, बुत्त भय रहती है उ तो। अरे बोलो मलकिन। ठीक बाय मलकिन, तुहें ना बोले के होए तो ना बोलो, लेकिन ई सामानवा धइलो, खायो पियो, और सड़िया अपन नीक लागे तो पहिर ओढ़ लिहो। ताव ले हाल भैया, ता नीक नीक सामान इनके ताई लाइन, लेकिन ये हमरे ओरी तकते नाई हैं। ए भगवान, कैसे हमार इनके जोड़ी बैठे, कैसे जिंदगी पार हुए, हाँ, काव कही। छिन्नी गाड़ू टिर्राहू नहीं कहे, इन्हें देखे तो हमार खून सुखाए जात है। का जानी काव लेके आए हैं। ए मोरी बहिनी रे बहिनी, बड़ी सुन्नर साड़ी लाई बाई मिर्चहवा। अतना बढ़िया साड़ी तो हम अपने नैहरे में देखे नाई रहन। जौन मेवा मिश्री काजू बादाम कुल लाए है खावे पीवे, और सड़िया बड़ी नीक बा, एका पहिरबे। हेलो, हाँ सखी। का कहती सखी, तोरे बेटउआ के मूड़न बाय? अरे अइबे काहे ना, तू तनिको चिंता ना करो, हम जरूर आइब। हाँ, फोनवा धरो सखी, अब हम जूता तैयार होके आइत बाय। अरे बहिनी, हमरे पक्की सखी के बेटवा का मूड़न बाय, जाए तो सज बज के और निखर लेबे यही लागे। अरे हे पतोहिया हे, ई कहाँ रे, कहाँ जाती है यू? कहाँ जाई था बूढ़ा? हमरे सखी के बेटवा के मूड़न है, वहीं जाई था, फोन किया रहे हमें लगे। अरे पतोहिया, ना केहू से पूछब, ना पछुआरब, त ऐसे अपने मन से निखरी जाती है यू। ये घर में भाई हम मौजूद हैं, हमसे तो पूछ पछुआर लिया के रहा। चलो कौनो बात ना, नहीं पूछू, तो कम से कम हमें बेटवा को तो अपने साथे लेके जाओ। बेटी रहू को अपने साथे लेके जाबे, जौन से जे देखे ते हंसे। हाँ, हमरे सखी अखी के दुल्हा इतना स्मार्ट है, और हम इन्हा लेके जाबे मेरे गाँव कहीं, हाँ? अरे पतोहिया, यही में ना कहा हमरे बेटवा को, जाने हमें नीक ना लागत बाय। चाहे तुम्हें नीक लागे चाहे बेकार, हम जाइत बाय। अरे मोरी मैया रे मैया, देखत ही रे माई, अकेले चली गए। अब देखो दशा, ना केहू से पूछी ना पछुआरिस, अकेले चली गए बिना पूछे पछुआरे। अरे तू से कहत रहे माई कि उ ठीक नाई बाय, लेकिन तू मानत नाई हो हमार बतिया। तो कौनो बात नाई भैया, गए तो गए। हाँ, कौनो नींद भरे लड़का नाई बाय कि हुआँ अकेले न जाए पे डराई जाए। बेटवा धीरे धीरे सब सही हो जाए, ओके नाई मान रहा तो नाई लेके गए तू का। ओ बहिनी, इतना फैशन झार के आई हो, अपने मर्द के लेके ना आई हो? अपने मर्द के लेके ना आए तो कौन दिक्कत है, हाँ? हम अकेले चली आन, हमार मन रहा तो। ए बहिनी, हम चाहे जहाँ जाइत है, लेकिन अपने मर्द के साथे लेके जाइत है, अकेले हम कहूँ नहीं जाइत। अरे बड़की जीजी, अकेले कहूँ चली जाओ ना, तो तनको इज्जतिया नहीं होत बाय, जब तक मर्द साथे नहीं रहते। हाँ बहिनी, जब तक मर्द साथे ना जाओ ना, तब तक कौनो इज्जत नहीं होत है, सभे उल्टा सीधा सोचे लागत बाय। हाँ बहिनी, तोरे मर्द से तहार नहीं पटत बाय का? अरे इतना फैशन झारे कौन फायदा है बहिनी, जब मर्द साथे रहबे ना करे? हाँ, क्या का देखावती है यू? अरे बहिनी, चाहे मर्द पातर हुए, चाहे मोट हुए, चाहे काना हुए, चाहे खोदर हुए, आखिर मर्द तो मर्द होत है ना। और नहीं तो का बड़की जीजी, पति तो परमेश्वर होत है, चाहे नीक हुए चाहे बेकार। बड़ी दुष्ट मेहरुआ है ये, हैं? इन्हें सबका और कोनो बात नहीं बतुआए कहीं है। जब से हम आए हैं, तब से हमरे बारे में बतुआए डारती हैं। मना कहते यहाँ से भाग जाई, जाए तो बहिनी चलिन जाब, हैं, नहीं तो। और छिन्नी गाड़ू, तुसे हम काव कहना कि हमें पैसवा दे दियो, गिफ्टिया हम कुछ खरीद लेई, लेकिन दिहो नाई, और ऐसे मुंह उठाए चला आयो। तो का करी जब हमरे लगे पैसा नाई रहा, कहाँ से गिफ्ट ले ले आई? जब तोरे पैसा नाई रहा छिन्नी गाड़ू, तो का करे चला आया रहा, ना आए होते हो। इनके भगवती के लूटू के एक ठो गिफ्ट खरीदे के पैसा नाई बाय। हरामजादो नहीं का, तू हमसे बहुत रुआब झरबो, आ? तू बहुत आँख देखाइबो हम्मे। जब देखो तब ये हमरे ऊपर चढ़ी रहती हैं। आहिन हियाँ मुड़न मइहाँ, तब अपन रुआब झारे हैं। रह जाओ हरामजादो, तू ले लियो। अरे मोरी मैया रे मैया, उ छिन्नी गाड़ा हमें मार दी। घरा तो मरता है, या रिश्तेदारी में आए बा, यहू मारत बा हमें। अरे मोरी मैया रे मैया, बेचारी खाली एतने कहे से गिफ्टिया काहे नाई लायो, वही ताई एका मार दिहिन। आज कौन में मर्द है, ये मेहरारू के ऊपर हाथ उठावत है। हमार मर्द बहिनी तो चाहे जवन चीज कह दी तवन लावा करत बाय, रोज खाए पिए वाली चीज ले आवत है और पहरे ओढ़े वाला चीज ले आवत बाय। ये बहिनी भले हमार मर्द पातर बाय, लेकिन हमें अपने जीव से ज्यादा मोहात बाय। भगवान करे इनके अस मर्द केहू के ना मिले, हाँ, नहीं तो हमरे दुश्मने कहीं हैं। इनसे भले तो हमार मर्द बाय बहिनी। बहिनी कबो हमसे जोर से बोले ना होइहैं और डांटे तो बड़ी दूर के बात है। तना माने मोहे वाला मर्द पाहन बहिनी इतना सरियारी, तब्बो हम अपने मर्द के कदर नाई करित बाय। ए बहिनी जाइत अपने मर्द के लगे यही लागे और उनसे माफी मांगबे सबसे पहले, और ओकरे बाद में अपने सखी यहाँ उन्हें लेके अइबे, तब अपने सखी यहाँ के मूड़न मनइबे। हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, ई वीडियो आप सबका देख के कैस लाग, कवन सीख मिला, कमेंट में जरूर बताओ। और हमारे वीडियो को देखने के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।